एकदम से कुल झोर के धइ देहे हैं सारे। देखा था अबे कौने काम के बा। तोर डियारत हन। कहो काका? हाँ? देखा त कौनो राजू अमवो तोर डियारत बाटे, यहीं ते बाटा, कौनो देखा है? हाँ राजू, फरत बहुत रहा है, झर तो ग, मजे के देखत है। हम कौनो के देखे नाहीं, बाटी तो भाई ही, लेकिन कौनो को नाहीं देखे हैं। ए तो राजू, यहीं रहा थी, ये ना देख पे आवत है। भाई, कौनो देखाने तो नाहीं, हम तो मान ले जैसे बहुत अरे, हम देख लिए तो हाथो गोड़ो तोर डियारब काका, चाहे जे होई। असल में बैठ छहात है, बहुत गर्मी जनते ही है। ना, गर्मी तो बा काका, लेकिन पता न कब आ जाते हैं सर, हम तो आवत है रोज, देखाते ही नहीं आए हैं। हाँ। चला बिहान फिर आई थे हम। चला ठीक बा। कहो काका। हाँ भैया। राजू, आज तो और तोरे है नहीं, रोज बाटा तू देख नहीं आ पावत है। कौनो देखाते नाहीं भैया। अच्छा, ये काव करत रोज तू? असल में घाम बहुत तेज नहीं, छाए छाए के। और कतौ छा ना नहीं, खाली छात है। अरे ये छाँ भाई बैठे रही थे। हाँ। हाँ। राजू, लेकिन अच्छा, बिहान हम समय बदल के आए, देखब, देखी तो उनका सारे के देखी तो मार के हाथ गोड़ तोरी थे, दिखाए जाए बस, दिखाए जाए बस, मौका ही लेखत ही। हमार पूरा आम सोचे रहे अचारे खटाई खुल जाए, लेकिन मारे हैं एकदम से नाश कर दिए हैं। जात ही फिर। का एक समोह लखत है भैया? अरे, अमवा देखत रहे, केकर है, बहुत खराब है। ओसी तोसी का मतलब, हमका रखावे काहे जेकर है? हमसे कुछ मतलब वतलब ना है, गिरे सुरती दे, हम खाए ले। ला सुरती खा, फट से भागा इसे। अरे, केस भागी आज का तोरई आई है? और का? ला, ला जा, हटा जा। हमका रखावे काहे, भागा जा। बहुत बेकार मनई है राजू, रखाऊ क्यों न? कुल सारे झोर बियारत हन, कौनो लेकिन मिलत ना आई हन। यही देखी कौने चुनौती गिरी बाटे। यही हमें लियात बैठे रहा हो, सुरती उरती खाए हो, चला देखी के जानी पकड़ मावे। का पिंटू? का भैया? राजू, हमो पता न कौन तोर ले जात, हमार उहे हम धाय धाय जात है, कौनो मिलता ही नहीं है। का हम तो घर है। कई देखान रहा? आए कटवारू चाचा बैठे रहन, उनसे हम कहे एक बीरे सुरती खियावा, सुरतियत खियान। हाँ। लेकिन कहन जात जानते ही हैं, लखा जिन, खड़ा जिन रहा, ये हमका रखावे भी दे कहा। हम देखा भाई, ये रखावे केहू ना चाहिए यही। अच्छा। हाँ, उन्हें रखावे उखावे ना चाहिए यही। आए, वो तो हमका बिगड़ गया, कहन का अमवा का ताकत है, का हम रखावत है। कतौ नहीं इतना तोर के ले जाता का है। पता है, ये एक चुनौती यहीं पे आए हैं। हाँ, ये चुनौती ये नहीं के है, हमने यही मत बना खिया रहन। ये नहीं थे? हाँ। चला ठीक बा, देखी तो। एक काम करा, हाँ। तू डायरेक्ट चला जा था पेड़वा के नीचे में। हाँ। रथ का से फरके से देखा। अच्छा, चला ठीक बा, आज आड़े से देखा था। हाँ, देखा। ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहो, ई सार रोज चूतिया बनाई बनाई पांड़े महाराज के अमवा तोड़ ले गया, लोग कहा थे कि हम ही कहाँ ही आए थे। का हो काका? कहो राजू, अमवा अपने तोड़त है, कहा थे रखवाए दे, रखवावे कहे हैं तो का? कहाँ राजू आम तोड़त है? अरे राजू, काउ करत है, सीधे आँखें में जोर झोंकत है, ई कुल काउ है? काउ है ई कुल? अरे राजू, डब्बो ले यार, कोल्ला लागे बड़ी तेज भाई। तो काउ में भरे, हमें पानी देना, आम भरे, हाँ, अमवा गाड़ी पहुँचबो का? बस चूतिया बनवत है उनका। चला उनसे हम बताए थे। कहाँ जात है, रुकबा? कहो राजू, इतना उनका चूतिया बनाए है। अब कहत रहा तो उनका रखावे के है हम। उनका बुलाई महाराज के। राजू, काल हमहू से मिली रहन रास्ता में। मैं हमहू समझ कहन राजू पता न कौन तोड़ ले गया तो बात है। राजू बुलावा जी ना, वो तू ले ला रही में से। नहीं भाई, हमका लालच जिन दे। उनका हम बताए दे कि उनकर अमवा रोज तोड़ तोड़ अरे राजू, तू खटमिठिए खाए लिए आज। खटमिठिए हम ना खा ले। हेलो, कहाँ बाटे महाराज? अरे आवा तोहार रोज रोज के चोरवा आज हम पकड़ ले बाटी, आवा। पकड़े रहो भैया, आवत है। कहो राजू, लड़के के ना ले आ गया, बतावा तो। यही है? हाँ, नहीं है, नहीं रखावे कह रहा ना। का राजू, काका तोका त हम राजू बहुत शरीफ मनई जानत रहे। अब बूढ़ ठहर गया, नाही जब है चाट लगाए तोका ने, तोहार होश ठिकाने आ गया। तू राजू बाप क उमर क होई के चोरी करता है राजू, तो हम लोग कहा जा पाड़े हम रखावत है। इहे तोहार काम है राजू। का तोहका बताई राजू काका, मारहू पीटे ले आए ना, हम उमर होता तो भाई चार ठे मारबो करे। जा भाग जे, जा, जा, जा भाग जे, अब देख जिन करा काका, ये बैठे ना तो भाई छाँ जोन आवत है। चला जाया, जा भाग जे। तू राजू भैया पता न कौने मनई चक्कर में पड़ गया। अरे राजू, हम तो सोची शरीफ है ने। अरे, वो तो आज हम पकड़ ले ना, एक दो दिन में झार देते हैं। अरे, तू झारिन डारे हैं राजू, का बताई?